दुलहिन, मझिलका दुलहिन कहाँ ही, देखात नाई ही? अम्मा हो, पिछरवा नला पे कपड़ा धोआवत ही, ढेर कुल रहा त हमही कहन जाओ धोई लियो, और यारियन खनवा पनिया कुल हम बनाई लिया था। चलो दादा, अब मिलजुल के कइ लियो, अच्छा है। चलो दुलहिन, तुहू का आराम मिल जाई। अब छोटका आई गई ही, अब अनही करिए धरिए खाना पानी, और मझिलका बाहरी के कइ लिहे, आ तुहे आराम मिल जाई। इतना दिन से तो करते धरते रहे दुलहिन। अरे अम्मा, जानत हूँ कि हम बैठ के नाई खाए पाइत है, का बड़ी बड़कवा होई त ऐसे आराम करते रहब? नाई अम्मा, थोड़ मोड़ तो हम करइबे करब। नाई, नाई दुलहिन, अब तुहे करे धरे के कौनो जरूरत नाई है। बहुत करू धरू हमार, हमरे घर वालन के, अपने मर्दे के, अपने दियावर के, अपने ननद के, बहुत सब के करू देखियो भालू। अब देखे भाले के बारी है छोटका के। हाँ, मझिलको थोड़ मोड़ कइली है और छोटका कइली है, अपन वराय जाए काम बूत। आ तुहे सिर्फ आराम करे का, अब एक्कौ काम नाई करे दी, अब हम बड़का हो। अम्मा, सही में ऐसन प्यार देख के ना तहार हमें अपने महतारी का याद आई जात है। ऐसे हमार महतारी हमसे कब काम बूत नाई करावे हिया रे, तब पता ही दहिया मठान है, लेकिन हम खुद नाई बैठत रही जात है। अम्मा, काम काहे हम सोचिला कि लाओ हबर हबर कइले आ घर कमवा कुल वराए जाए, यही नाते हम जल्दी जल्दी कह धइ के कुल वरवाए जाइत है, केहू के नाई अगुवाई था। अरे दुलहिन, त तहरे जैसन गौवा में केहू हइयो नाई है, इहो जाने लिया। बहुत खुश नसीब हैं जौन हम तहरे जैसन बड़ी पतुआ पाएन। बहुत ही अच्छी हो बहिनी, बहुत संस्कारी हो। आज तक कब्बो हमसे रेटे नाई कयू, कब्बो जबान तक नाई लड़ाई हमसे। आज तक हम कितना खरी खोटी बोल दियत रहन गुस्सा के तौर में, या और कौनो बने बिगड़े बोल देत रहन, लेकिन हाँ, मजाल हुए कब्बो तू हमसे कुछ कहे हो, उल्टे का जवाब दिए हो, कब्बो नाई बच्चा। खुश रहो, जीती रहो हमारा पुतावा, बहुत नीक है तू, बहुत नीक। ए छोटका, आज तुहे हम बताई दीत है, अभी तुहे 10 रोज बा आए ना, लेकिन हम अपने मोटकी पतोहिया के साथे आज बीसन पच्चीसन साल से रहित है। हम जानित बाटी कि ई कैसन ही। ये जानो बहुत अच्छी जेठान पाई हूँ। हाँ, जेठान नहीं बहिन खान रहिए तहरे साथे। और प्यार मोहब्बत से रही, इहो जाने लियो। और 10 रोज होई गे तहार, अब छुई लियो तू चूल्हा, अब अपन बनाओ चिनाओ, जेठान हुए न फ्री कराओ, बहुत करिन धरिन। जानत हू, हमरे सबके बहुत करिन धरिन, और तो और तहरे मर्दे का भी बहुत करिन धरिन। एक ठो चड्ढी तक नाई खिंचवावत रहिन तहरे मर्दे से, अपन छाँट कचार लियत रहिन। कब्बो भी भौजी के नाई जानिन कि भौजाई हुआ, महतारी बराबर तहार मर्दे लोग जानिन ही महतारी बराबर। हाँ, उतना का हम कह पाइब जतना ई हमार मोटकी पतोहिया हमरे लड़कन बच्चन कत्ती किहिस, हमरे कत्ती किहिस। जानियो, आज तक दोनों देवरान जेठान में कबो रेटे नाई भा है। तो ये छोटके जनी, हम तोसे कह दीत है, इज्जत अबरूख से रही, प्यार मोहब्बत से घुल मिल के। हाँ, छोट बड़े का लिहाज करियो, ई जानियो कि हाँ जेठान हुआ, कबो कौनो काम ना हुरमाइयो कि ये जेठानी जी ई कइ लियो, ये जेठानी जी ऊ कइ लियो। ई कुल हमरे घर में नाई चले पाए है और ना ही चली। तो तोसे बताई दीत है कि अपन चूल्हा छुई लियो बच्चा और अपन कराओ धराओ। हाँ ठीक है मम्मी जी, अब बड़की दीदी का चिंता लिए का जरूरत नाई है, अब तो हम आई गए हैं, अब हम करब धरब। अरे देवरनिया तो नीक हम पइबे करे हन अम्मा, त पसंदवा केकर हुए? छोटके देवरू के। अपने मन पसंद के किहिन ही वैसे हइया हई सुंदर के। हाँ, न देखिला ना तो एकदम मुँह जाइला मुँह। मने यतनी सुंदर हई हम, आए हन इनके घरे काम करे, इतना कुछ दान दहेज लइके, ई नहीं देखती कि मोटकी भैंसिया में हमरे में कितना जमीन आसमान के फर्क है। इतनी सुंदर हई हम, इतना महंगा महंगा क्रीम पाउडर लाली लिपस्टिक हमार लागत है काम करे कती। ओ देखा बुढ़ंचा काटिन चूल्हा छुई लिया। हाँ, चली चूल्हा बछुआ। हाँ, छुई लिया ना, तब खाए का बदा ना होई सुख से, यो जाने लियाओ। ए दुलहिन, शकल तो सबके अपने आप में सुंदर होत है, लेकिन सुंदर होए के चाही तो अंदर के सीरत, सीरत अंदर के सुंदर होए के चाही, मन। ऊ जब सुंदर रही ना, तो दुनिया में चाहे जैसे मेल भाव होइ जाई, चाहे जेकरे पास गुजारा होइ जाई, और अगर ये सीरत ही खराब रही, ये जुबान ही खराब रही ना, तो कहूँ नाई, कहूँ भी नाई तहार ठिकाना लागी। इहो जाने लियो, सकलिए रहे नाई कुल हुअत है, बस अंदर का सीरत अच्छा रहे के चाही, मन अच्छा रहे के चाही, और जुबान मीठा हुए के चाही। ई जाने लियो, आज दोनों जनी दिमाग में ले आओ। हाँ, हाँ, अम्मा, तू बहुत सही बात कही, बहुत सही। सही कहा तू, सकल सुंदर हुए ना हुए, लेकिन जुबान पे हमेशा मीठी बोली हुए के चाही, तो दुनिया में चाहे जहाँ गुजारा हुए चाही। आज तक अम्मा तोहरे ही सीख पे हम चली था, आज तक कहूँ हम कब्बो ठोकर नाई पायन। अच्छा दुलहिन, हम चली थे, तनी आराम कर लाई। और सुनो दोनों जनी, आज गान्ही लगवाई दियो छोटका के, ठीक है? हाँ, हाँ, अम्मा लगवाई देबा आज गान्ही। हाँ, छुई लिया नहीं, जाए के होई जाई तो कब छुई पाई? अब अपन रही कुछ दिन तब बनाए चुनाए के देई खाए के, थोड़ा हमरो तब देखी के आवत बाटे छोटकी दुलहिनिया के खाना पानी की नाई आवत है, कब आखिर छुइया, इतना दिन होई गए, 10-15 रोज होई गए। भगल गुह खवाई दिया बूढ़ा, घबराओ ना बनाई के। हाँ। का कहती छोटका, का खवाई दिया भाई? हाँ? अरे दीदी, मीठा गुड़, मीठा गुड़ कहे हन कि गनिया लगावे के बाद खवाई देबा बूढ़ा के। हाँ, हाँ, बहुत सही सोच बाटे तहार, सही कहती कि गनी लगावे के बाद, चूल्हा छुए के बाद मीठा कुछ खवाई ही चाही, त गुड़े खवाई दिया, तहार जियरा कहत है तब। ठीक है बहिनी, अच्छा सुना हमार बतिया, अब खनवा बनाई दिया ना, अब खनियाई के कुलिया भी आई दिहू, अपनो खाई जाओ, ठीक है? हम आइत बाटा, देखी मझिलकी धोए भई कपड़ा कि नाई धोए भई। हाँ, हाँ, ठीक है दीदी। 12:12 बज गए, ना आज जेठनिया हमार सुनी लेती। ई बुढ़ंची का देखा, केतना मोहात ही बड़की पतोहिया का। या छोटका दुलहिन, छुई लिया चूल्हा पानी। हाँ, हमार बड़की पतुआ नाई करी धरी, तू ही करे धरे का। एकदम जैसे लागत पतुआ नाई नौकरानी लाई ही। बड़की तू एतना मोहात ही, और जौन की मोट का है भैंसिया, कथू करम लायक नाई, और जौन एतनी सुंदर है, एतनी सुशील है, देखत हिउ, कौनो ओर से कौनो कसर नाई बाकी हुई, एतनी खूबसूरत है अम्मा, जौन कि हमें बूढ़ा मुहाते नाई ही। कुछ तो हमें ऐसन करे के पड़ी, जौन बड़की पतुआ, बड़की पतुआ का माला जपत ही ना, ई बूढ़ा माला जपे भी बंद कर दिया है। ऐसे काम नाई चली, बड़की पतुआ नाई, छोटकी पतुआ का माला जपवाइब हम बूढ़ा से। हाँ, एक दिन देखा बूढ़ा ना, ई दोनों पतोहियन का अपने देख के जरी, और हमें मोहानी ना, तो हमरहू नाम रेखा नाई। थक चुकी है एकदम ई बड़की पतुआ सुनत सुनत, हरदम जब्बे देखो तबे बड़की पतुआ, मझिलकी पतुआ, बड़की पतुआ, मझिलकी पतुआ। अब ई बूढ़ा के जबान पे सिर्फ छोटकी पतुआ रही, सिर्फ छोटकी पतुआ। आहा, केतना आराम मिलत है। वाह, हमार मटकी पतोहिया, वाह, तुम्हारे हाथों में तो एकदम जादू है, जादू। अरे हमारे सासू अम्मा, हरदम मटकी पतोहिया के माला जपबो कि अखिया खोल के देखबो करबो कि मटकी पतोहिया हुआ कि छोटकी पतोहिया हुआ? अरे दुलहिन, तू है? अरे हम जानी हमार मटकी पतोहिया हुआ है। ऐसा हुआ गड़वा सारे ली ना, यही नाते हम महिला आगे बतइबो नहीं करी कि हम ही हुई। अब सासू अम्मा आप सोई रही तो कहन ला सार दे ही गोड़वा। तो का बनाई, अच्छा सारी था का? नहीं अच्छा लागत है? अरे नाई दुलहिन, बहुत है अच्छा लागत है, बहुत है अच्छा। तब तो कहन हा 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 हा, ऐसे पतोहिया सारे ली मटकी, तो ऐसे आनंद आ जाला। बिन मन के ऐसे नींद आ जाता, मना कहता ऐसे सोई जाए। तो सोई जाना हमारे सासू अम्मा, सोई ना ते तक तला लगाए थे कि ताकि मानी बाबू ला सार दे ही, यही नाते बिना गोहार करे चुपचाप आके सारे लागन कि सूती ही, बढ़िया से नींद आ जाई तुम्हें, आ तू उठ गई। अरे हमार दुलहिन, इतनी नीक नीक पतुआ पाए हन, अब तो का पूछे के है, सही में मौती हो जाए ना तबो कौनो फिकर नाई बाटे। अब हमार घर दुआर संसार देखे वाली हमार तीन तीन पतुआ आई गई। सही में खुश होइगा हमारे जियरा देख के यही उमरिया में कि हम कितनी खुशनसीब रहन जौन इतनी नीक नीक पतुआ पाए हन। काश आज हमार बुढ़ऊ रहत तो आज वो खुश होई जात कि हाँ, बेटवन के ना नीक नीक पतोहिए पाए हन। एको दाना सुख नाई बेचारी उठाए पाइन, चट्टे पट्टे में चला गइन दादा। भगवानवा जौन मेर का है, हमें सुख देवावत है, लेकिन हमरे मर्दे के सारा सुख, सारा अरमान छुअर लिहिस जाना बेचारू। जहाँ होइहैं उनके भगवान आत्मा के शांति दिए। अरे वन्हा ना उठाए होतिन, हम ही के उठाए लिए होतिन तो नाई ठीक रहत। ई तो हम जानो पुण्य किहे रहन जो नीक नीक पतुआ पाहन, लेकिन ई पाप तो करबे करेन जौन अपने हम मर्दे के कंधे पे नाई गएन। हाँ, इहे हमार भाग्य नाई रहा, सौभाग्य के बात हुआ था अपने अपने मर्दे के कंधे पे जाए के। हे अम्मा, ऐसा ना सोचाओ, जौन हुआ था अच्छे के लिए हुआ था। वही पापा का कागज पूरा हो गया रहा, वो चला गइन। अब अम्मा तू ऐसे ना बोलो, वैसे पापा पहले से चला गइन ही, अब तू हमरे सबके छोड़ के चला जाबू। बूढ़ बुजुर्ग के रहे घर में बहुत अच्छा रहा था जानियो। ऐसा ना सोचो अम्मा, ई कुल ना बोलियो आइंदा, खबरदार अगर जो तो बोलियो ऐसा कुल बात अरे मरे के, हाँ, अच्छा नहीं लागत। अरे दुलहिन, नाई बोलब दादा, इतना डांट देबू हम नाई जानत रहन। ठीक है दुलहिन, सारो बड़ा नीक लागत है, सारो दुलहिन ऐसा सोए जाई। हाँ हाँ बूढ़ा सोओ, वह तो हमहू चाहते कि तू जिंदगी भर के लिए सोए जाओ, उतना मुँह पे पॉलिश दिया पड़त है। नाई देब ना तो उहो कहिए कि देखो पतोहिया सुनिस और लई के लिहिस, अब कुछ कहिस नाई। लागत बा पतोहिया हमें नाई मोहाती, लेकिन अब तोहरे अंदर इतना घुसे के बा, मीठ मीठ बोल के इतना घुसे के बा कि अनहन दोनों का निकाल फेंक दिए बूढ़ा तो अपने दिल से। पहले तो दिल से निकाल फेंका, ओकरे बाद में घर से। घबराओ ना दोनों जनी। हाँ, ई घर, ई प्रॉपर्टी, ई धन दौलत सब कुछ पे सिर्फ हमार हक है, तोहरे सबके नाई। ऊ दिन दूर नाई, जौन ई कुल सब हम हासिल कर लियब। ज्यादा हमें इनसे यही नाते बियाहवा करे हन कि इनके घरे इतना कुल धन दौलत प्रॉपर्टी है, सब कुछ हमरे नामे हो जाई। ई नाते इनके सब हमें देख के फिसल गए, इतनी सुंदर हैं हम, और हम इनके सबके धन दौलत पर फिसल गए। यह देखो, हमार फूल फूलान बाटे। हाँ, सोची तो लाओ तूर के, आ दई दई पतोहिया कुल पकौड़ी बनाए डारे। हाँ, काहे कि हमार छोटकी पतोहिया पता नहीं कोहड़ा का फूल का पकौड़ी कब्बो खाए बाटी कि नाई खाई, कम से कम यही खाई लिया। आ हमार मोटकी पतोहिया बड़ा नीक पकौड़िया बनौतो ही चुटुक के। हाँ, बनाए देली ना, तब बिन मन के दुइ ठू चार ठू और खाई लियाओ। यह देखा सीढ़ियो धरा है, लाओ ना हुए चढ़ के खोट लियाई, ओकरे बाद में अपन दई दई बनी जाए, खाई लिया हमार छोटके पतोहियो नौकी। हमरे मोटकी पतोहियो का बहुत पसंद है, वही का नाई घरा भर के पसंद है। ला तनी सैगर खोट ले और दई दई बनाए डारे कुल नीक के चुटुक के खाई लिया सब है रोटी के साथे। वाह बूढ़ा वाह, आखिर चाल चले के मौका दई दिहु आज। उहे सोचत रहन कि का करी ऐसन कि बुढ़िया के नजर से ई मोटकी का और अपने मझिलकी का, जौन हईन दोनों जेठनियन, एन्हन के गिराए देई। आखिर तू नाई देबू मौकवा तो कैसे मौकवा पाइब? चढ़ गई ना बूढ़ा, बस अब तू चढ़ी रहो वहीं, बैठी रहो आज तू लंगूर बन के। लाओ दादा, अब उतर जाई। हाँ, तब मैं तुरत तुरत कचाई गई जीव। हाँ, ढेर कुल फुलाबो करा है, कितना तोड़ दिया, लेकिन कम नाई है। नहीं मिला जाई भगेलू के माई से कह दी, अपने बेटउआ के भेज दी, आ तुरवाई ले जाए, कम से कम केहू खाई ले, नहीं मुरझाई मुरझाई कुल गिर जात है। हाँ, कहाँ बदा है केहू के कि केहू कहू कोहड़ा के फूल के पकौड़ी खाई है। उ तो बुआई दिया रहे, नहीं से मन में आए रहा। हाँ, देखो कुल लसी गए। आओ दादा, उतरी जाई। अरे, ई सीढ़िया कहाँ चला गए? अरे मोरी मैया रे, गोड़वा लटका, लेकिन ई सीढ़िया पे नाई खरान। ई सीढ़िया कहाँ चला गए? मोटकी पतोहिया, या मझिलकी पतोहिया कहाँ है रे कुल मिलीन? पतोहिया, अरे देख रे, कौनो सीढ़िया तार दिहिस। कहाँ है रे कुल मिलीन? बस सड़क जाबे हम। अरे गिर परब या है, कहाँ है कुल मिलीन? क्या मोरी मैया है? अरे दादा, टूट गया पिठिया दादा ई। अरे मोरी मैया है। दादा रे दादा, बहुत पिरात रे दादा। अरे अम्मा, का होई गए? का होई गए? कैसे गिर पड़ी? अम्मा हाँ। अरे छोटकी पतुआ, ऊपरा चढ़ी रहन सीढ़िया से, कहन ला कोहड़ो फुलो पकौड़िया बनवाई दे तूरी का। अरे दादा रे दादा, कहन कब्बो पता नहीं खाई कि नाई खाई, ला बनवाई दे खाई लियो। अभी सीढ़िया धरा रहा ही पे की चढ़े, कहाँ कौन सीढ़िया टार दी इस रमवा, उचिन न होई जाकर हाथ गोड़ सुलगा रहा, नाई देखी सब में ऊपरा दादा लइके भाग गए। फिर हम उतरे लागेन, जानेन सीढ़िया धरा है, बस धरेन गोड़वा तैसे सीपल गएन रे ददई। गोहरियो लगाएन एक दुई जने का, नाई केहू सुनिस रे बाप। आहा, अरे मोर माई हो, आहा, टूट गा कमरिया, हे छोटकी पतोहिया टूट गा रे। सीढ़िया टार दीन, अरे अम्मा, अबे हम बड़की जीजी का देखे हन, सीढ़िया लाई जात गए। हाँ, मोटकी पतोहिया काहे सीढ़िया लइके चली गई? पता नाई अम्मा, हम नाई जानी त काहे लइके गई, लेकिन लइके गई होइहैं त ऊपरा त जरूरे देखे होइहैं कि हाँ अम्मा हई। अम्मा लागत है जान के लइके गई अम्मा कि बूढ़ा गिर पड़े। हाय रे मोरी मैया, मनइन का बदला टाइम नाई लागत है। देखा त जरूरे होइहैं बहिनी, ई बितिया तो बाटे, लेकिन काहे लइके गई, हमें नाई पता है। केहू मन में का है, हम काव जानी दादा। तुर दीस कमरिया दादा, तुर दीस। जा हमार अम्मा, तू इतनी संतोखी सबरीली हू, हम नाई जानत रहन। तब मनई तोहार फायदा उठा लियत है, लेकिन तू नाई जान पावत ही। ई घर के मनई तोहार फायदा उठा लियत है, लेकिन तो सब काव कहे जाई। चला तू आराम करो, चलो। अब तुहे कौन जरूरी है चढ़े के? जेका खाए के रहते चढ़ के अपन तूर के लावत, कौन जरूरी है अम्मा तुहे जाए के? अरे नाई जाने रहन दुनैनी, हादसा हो जाए हमरे साथे। मोटकी हमरे साथे इतना छल करी, सीढ़िया लइके भागी जाई दादा। अम्मा आओ, खटिया पे लेटाओ, आओ। का भा अम्मा, ते ठीक है? हाँ बाबू ठीक है, तोहरे मेहरारू खोते तो ठीक है रहब। तहार मेहरारू जब से आई तब से हमार सियावा बारी कुल थामे बाटी, इतना करत धरती हमरे लिए कि काव पूछे के बाटे। हरदम तेल लइके हमरे कत्ती बैठी रहती, हरदम तेल लइके। जब से हम गिरे हैं तब से इतना तेल मीज दिए हुए हमरे शरीर में कि एकदम कही तो दुख दर्द पीड़ा कुल गायब होई गए। और दू ठो हमरे पतोही बात नाई पूछिन कि अम्मा हो कहाँ छुटिया ला, कहाँ का हो, कुछ नाई। जैसे उन्हन से कौनो मतलबे नाई है। पहले उन्हरे ही करत धरत रही, लेकिन जब से ये छोटके आई तब से उन्हरे ना इस्तीफा दे दीन। हमरे बारे में तो सोचबे नाई करतीन, उन्हरे सोचबे नाई करतीन। हे अम्मा, हम ऐसा तुहे नाई देख सकित इतना दुख में। तू ठीक ही हो ना अम्मा? हाँ, तू ठीक है ना? हाँ हमार बच्चा ठीक है हम। तू ना होती तो न जाने हमार का हुआ। हे अम्मा, जौन हम कहे हैं ना कि बड़की जीजी सीढ़िया हटाई दीनी, ये बड़की जीजी से ना कहियो अम्मा, नहीं ये कहिए कि देखो छोटकी चुगली कई दी। हाँ अम्मा, हमें नहीं पता कि वे काहे हटाइन। अब हम उनके अंदर का थोड़ी ना जानी तो बाटे कि उनके अंदर का चलत है। तो अम्मा हो कहियो ना, ठीक है? नहीं का सोचिए हमरे बारे में। हाँ दुलहिन, नाई कहब, हम जानी तो तोहरे बारे में का सोचिए, लेकिन हम ओकरे बारे में अच्छे अच्छे खूब सोच लिहन कि केउ नहीं हमार अच्छा चाहला, सब सोचला बुढ़िया जल्दी से मर वराए जाए आ छुट्टी पाए जाई। हे अम्मा, हमार माना ना तो जौन हम कही तौन करब, बदिया का तोहरे हिसाब से कुल हुए लागी। जानती, सब तोहरे मन बढ़ावे के नतीजा हुए। अतना दुलार नाई ठीक बाटे पतोहन के, अतने दुलार करो, चाहे हम हुए चाहे केउ हुए, अतने दुलार करो ना अम्मा जितना चले भरे के, नाई मुड़ी पे टांडव करे लागत हिन, टांडव। सही कहा थी दुलहिन, वो दुई ठो का मुड़ी पे चढ़ा रहन, आज अघाई थे। वह सोची था, इतना होती तो किया हमार करत, केहू नाई करत। हे अम्मा, बुरा ना माना तो एक ठो और बात बताई। बताओ दुलहिन, का बात है? जौन मझिलका दीदी है नाई, वह अपने मनसेधु से काव कहत रहीन, काव कहत हिन कि अम्मा से एक दिन ना हुए अंगूठा लगवाई लिया जाए, लाओ जौन कुल धन दौलत बाटे, हाँ, अब अम्मा का घर से निकाल दिया जाए। तो हम सुनेन हमार जियरा कनवा अनवा कुल उठी के खड़ा होई गए। हाँ, कि देखो, मझिलका दीदी ऐसन कह सकत हिन, मने हमार बूढ़ा खून पसीना गारत हिन दिन भर, चलते फिरते रहत हिन, करते धरते रहत हिन, ऊपर से इतना मोहात हिन दोनों जनी के, इतना ना मोहातिन तो और का ना इनके सब करतिन, बताओ ले हाल। बिटिया समान मानत हिन, कब्बो पतोह नाई मानिन जानिन। अई देखो इनके सब का षड्यंत्र अंदर ही अंदर रचत हिन। ए अम्मा, हमार माने ना तो इनके सबसे मुँह पे ना मीठ मीठ बोले लिन जानियो, अब भीतरा तोहरे लिए छुरी लेके खड़ी हिन, छुरी लेके। जैसे मारबू ना तैसे कुल अलगी अलगा हो जइहैं अम्मा, जान लियो। हम सुनेन ना अपने कनवा से, हम जानी थे, तब से हमार आंसू रुकत नाई अम्मा, ये जानो। तब से हम रुआई थे, तू पूछत हू काहे रुआवत हू, यही नाते हम रुआई थे। हम तुम्हें बताए नाई चाहत रहे हमारी सासू अम्मा कि तुम्हें बहुत तकलीफ हुई, लेकिन हम दिला पे ये जानो पत्थर धई के बताए हैं तुम्हें, पत्थर धई के। उनके सब सोचत हिन कि अलगे बिलगे होई जाई। अब बूढ़ा के करे धरे के ना पड़े। का कहतिन, अबही तक बहुत करेन बूढ़ा टूढ़ा के। अब जौन छोटका है, वो नहीं करे धरे। अब हमरे के बस के नाई है, दोनों जनी आपस में बतुआत रही। ये अम्मा, का करे के इनके सबके कराई ली, जौन अपना उनके सब बोली ताना हरदम मारत ही। अरे दोनों जनी मचकुल्ला मारे लीन अम्मा, हंसे लीन, तोहार खिलखिली उड़ावे लीन अंदर आई अंदर। आ तुहे लागल है कि हमें मोहात ही, कुछ नाई मोहातिन अम्मा, कुछ नाई, तनकौ नाई। ये जानो जितना हम तुहे मोहाई लेब, उतना उनके सब नाई मोहाई अम्मा। कुछ बतावे नाई चाहत रहन सासू अम्मा, लेकिन हम मजबूर होई के बताई दियन कि बिहान के इनारा के छोटकी छुपाई लिहिस। अम्मा, कुछ गलती भई हुई हमसे तो हमें माफ करियो, लेकिन का करी अम्मा, हम अपने पेटे में ना इतना बड़ा बात धर पाएन, ई से तुहे बताई दिहन। माफ करियो अम्मा, माफ करियो। अरे हमार दुलहिन, एमे तोहार कौनो गलती ना है हमार छोटका दुलहिन। जौन तू सुनियो तौन बतावत हियो। अब हम का जानी, दुई कवर लाइक दई देत रही, तेल पानी मीज घस देत रही, बात पानी कुल पूछ लियत रही, लेकिन हम नाई जानत रहे इन्हरे अंदर अंदर हमरे लिए का दाल पकावत हिन, का खिचड़ी पकावत हिन। इन्हन ना हमरे पीछे षड्यंत्र रचत रहिन रे बच्चा, षड्यंत्र। ते आज ना आए होते तो हम नाई जान पाए होते। नीक करी बहिनी जौन हमें बताई दी तोहरे तू कि उन्हन के अंदरवा का बाटे। अरे तो घबरा ना, हमार मरे का अगुआरत ही ना, तो मरे का ना अगुआरे दोनों जनी। हाँ, अब जौन कुल हमार धन दौलत संपत्ति है, सब कुछ हम अपने छोटकी पतोहिया के नामे कई दिया, छोटके बेटउआ के। देखी तो बाटे, जब से ई आए बाटी तब से अंदरे हमार बात पानी नाई पूछत ही, हमार तनका ख्याल नाई रखत ही। अरे इतना नाई कहेन कि कुछ छोड़ दियो तोहरे सब, कुल छोड़ के बैठी बेचारी हमार पतोहिया करत ही कुल ये। अब उनके सब सोचत ही कि अलगे बिलगे होई जाए, बुढ़िया के ना करे धरे पड़े। आज तक बुढ़िया के करत धरत रही जौन कुल देखावटी रहा। अच्छा हमार दिल जीतत रही कि ला दिला जीत ले, अब बुढ़िया कुल हमरे नामे कई दिया। तो बुढ़िया इतनी बौरही नाई बाटी, बुढ़िया का अब आँख खुल गा है। अब बुढ़िया यही लागे, यही लागे जाए था बाटे घर के हम कागज लाए के यही लागे अपने छोटकी बेटउआ पतोहिया के नामे कई दी था धन दौलत संपत्ति। एक तिनकवा नाई दिया भतार काटा लोग का, एक तिनकवा देख ली है। हमरे रहत उनके सब पाए जइहें तब्बे काव जनिहैं। दुलहिन हौ, आज तू नाई होती तो हमार का हुआ था, मुँह सोची था बार बार। ए दुलहिन, हम तोहरे नामे कई दी था दुलहिन, अब तोहरे ही लगे रहब, अब तू ही हमार सहारा है, और बाकी केउ नाई सहारा है। जान गए ना दोनों जनी कौन मेर का बाटिन, जान गए। एक जनी सोचत ही पूरा हड़प के धई ले, और एक जनी सोचत ही बूढ़ा मरी जाए। तो दोनों जनी का हम चाल कामयाब नाई हुए दिया। हम कुल उनके सबके पहिले कुल तोहरे नामे हम लिख दी थे, लिख दी थे हमार बच्चा। अरे अम्मा, नाही, कौनो बात नाही है अम्मा, हमरे नामे नाही लिखबो तब्बो हम तोहार करब धरब जिंदगी भर। हम ये जानी थे कि एक महतारी खोए हन, एक महतारी पाए हन, आ तू हमार महतारी से भी बढ़ के यू हमार सासू अम्मा, तुम्हें कुछ हो जाए तो हम नाही जी पाई। ये हमार दुलहिन तोहरे आँख में इतना प्यार यार, इतना दर्द देख के सोचिला कि अपन जनवा निछावर कइ दी तोहरे ऊपर, लेकिन अब हमरे पास जनवा के सिवाय भी धन दौलत बहुत है, सब कुछ तोहरे ऊपर हम निछावर करब, तू घबराव ना। और उन्हन का देखियो, एक तो सुतावा नाई दियब, नाई दियब सुतावा। सासू अम्मा, ये हमारे सासू अम्मा, खनवा बनाए दिहन। ले आई खनवा, खाई ले, दुई कवर खाए के दवाइया खाई लिया। ए छोटका, छोटका, कब से तू तेल लइके मीजत ही बूढ़ा का? ला उठाओ, उठाओ, हम मीज देइत है, जाओ तू अपन को कह धई लियो, जाओ नहाए धोए लियो। नहीं दीदी, हमें लगावे दियो, हमें नरुआ का तेल पानी लगावे के अपने सास का सेवा करत के। हाँ, अपन जौन तुम्हें करे को करो, हमें अपन, हमार जौन फर्ज है हमें करे दियो। हम अपने सास का सेवा करी थे, पुण्य प्रताप कमाई थे, दूसर कुछ नहीं। का हमारे सासू अम्मा, काहे नहीं बोलत हियो? खनवा ले आई? नहीं, हमरे नहीं भूख लाग है। जा अपन ढेरा भरा सब जनी, जा भर लिया जितना भरे का मन करे। ओकरे मन में पता नहीं बदा हुए नीक न छोर खाए के कि नहीं। का होई गया हमारे सासू अम्मा, काहे गुस्सान हियो? हाँ, कुछ हमरे सबसे गलती होई गया का? नहीं, कुछ नहीं गलती भा है, कुछ नहीं। जाओ यहाँ से। हम तो कुछ कहबो नहीं करन बूढ़ा का, ये बूढ़ा हमार काहे रिसियाई गई? आज तक 25-30 साल होई गए, कब्बो हमार बूढ़ा हमसे रिसियानी नाई रही। ये अचानक इन्हें का होई गए? कुछ गलतियों तो नाई हम करन, कुछ बोलबो नाई करन, कुछ बिलवैबो नाई करन, तब का होई गए हमरे सासू अम्मा के? काहे आखिर हमसे नाराज ही? ये हमारे सासू अम्मा, काहे तू हमसे नाराज हुआ? कुछ गलती होई गया का हमसे? गलती होई गया तो कनवा पकड़ के हम 10 दाई उठ बैठ लिए हमारे सासू अम्मा, लेकिन तू हमसे नाराज ना हो। तू हमसे नाराज होली तो हमार दिन अच्छा नाई जाला। बताओ का भा, बोला। हे हमार मीठ बोलनी पतोहिया, हम तोसे नाराज नाई है रे। जाओ यहाँ से, कहा तो तोहर उनका आरती उतार ली, तब जाबू। हमें तोहरन से बात नाई करे का है। हाँ? का हमारे सासू अम्मा, का होइगा तुम्हें? हाँ? तोहर चटिया पिराता है? का करी, हम घर के काम काज में कुल बाझी रह जाइला, तोहर हलिये चाल नाई ले पाइत है। हाँ, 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 घुघुटारा, कौने चीज में बाझी हूँ हम कुल जानित है। हम्मे ना बताओ दोनों जनी आई के, अभी चली जाओ हमरे नजर के सामने से, बस तोहरे सबका हम देखे नहीं चाहित है। ई का होइगा हमरे सासू अम्मा के? ई अचानक कैसे बदल गई? इतनी नीक तो हमार सासू अम्मा रही, कबो आज तक कुछ न बिसियरी, न कबो ताना न बोली, न कबो कोनो चीज, न झगड़ा, न लड़ाई, न गारी, न गलौज। आज तक हम सबके बीच में भइबे नाई करा। ई अचानक का होइगा हमरे सासू अम्मा का? उहे हमहू नाई सोच पाए थे, ई का होइगा हमरे सासू अम्मा का? आखिर कौन कमी हमरे सब कह दिया का भाई कि ज्यादा छोटकी पतोहिया के मुहाए लागी आवे के बाद? हमें लागत बाटे छोटकी पतोहिया के ज्यादा मुहाए लागी, हमें इनके प्यार कम होई गए। हरदम यही घर के बारे में, हरदम यही घर के काम काज के बारे में हरदम ही जुटी रहित है, लेकिन तबो ना नतीजा नाई है। ऊपर से बूढ़ा देखो कौन मेर बोलत ही। अब बात ना नतीजा के नाई है, करे तो ई हमरे घर हुआ में, हमरे नाई करा जाए तो तीसरा नाई आए करी, लेकिन भय का बूढ़ा के नाई जान पाइत है, बताओ तो नाई ही। चलो के जाने मन हुआ तब बताइबे करे, का करे के। ए दुलहिन, दुलहिन आओ, लियाओ, हम अंगूठा लगाए दिहने पे है। ला, ई पूरा हमार धन दौलत संपत्ति का कागज हुआ। लिया दुलहिन, तोरे नामे होई गया सब कुछ। उनका सब का सोचत हिन भतार काटे लोग, उनका सबका चाल कामयाब हो पाई? हमरे हुआ ते तो कब्बो नाई। हाँ, अपने जीते हम तोहरे नामे कह दिया, बस। अब देखी तो बाटे कि हमरे जियत का या हमरे मरत के बाद उनके सब का पावत ही, कुछ ना पइहे, हमरे घर के मटियो नाई पइहे, यो जान लिया। ऐसन करन उनके सबके कानो कान भनक नाई लाग, अ कुल तोहरे नामे लिख दियन हमार बच्चा। बस अब तू ही हमार सहारा है, तू ही। पूरा हमारे सासू अम्मा कुल हमरे नामे लिख दियो। हाँ बहिनी, देख विश्वास ना पड़े तो खुदे देख ले, देख कैसे हम अंगूठवा कुल पे लगाई दे, फट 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 फट, अपन होइगा तोरे नामे। बस अब हमरे सब खावा जाए, घूमा जाए, टहरा जाए, रहा जाए इत्मीनान से। अब कौनो रोक छोक नाई बाटे, अब कहू के डर नाई पड़ा है, 1 रुपया नाई कहू के दिया जाए, 1 रुपया। अब जाए, उनके सब कमाए, बनावे, नहीं मन हुए भीख मांगे। अब हमरे सबके धन दौलत में उनका कौनो हाथ नहीं है। अब हमरे सबके धन दौलत पे नजर न करिहे, होई गए, सब तोहरे नामे होई गए। अब चाह के भी उनके सबके नहीं हो पाई। हाँ, हाँ, हमारे सासू अम्मा, पूरा अपन तू अंगूठा लगाए के सब कुछ हमरे नामे कह दी हूँ। Thank you, thank you हमारे सासू अम्मा, thank you. खुश रहा हमारे बच्चा, खुश रहा। अरे छोटका, ई का करत हो तू? ई सामनवा में काहे घर से निकाल के बाहरवा फेंकत हो? ई का होई गा तोहरे? अरे हमारी मैया हो, ई तो हमरा सामनवा बाहरवा बाटाई। ई के बाहरवा लाला बहाई दी हमार सामनवा? काहे कि ई अब हमार घर होई गा, तोहरे सबके नहीं। ई घर दुआर, प्रॉपर्टी, जमीन जायदाद पे सिर्फ अब हमार हक है, और यह घर में भी रहे के सिर्फ हमार हक है, तोहरे सबके नहीं। तोहरे सब अब ई घर से निकराओ, निकराओ ई घर से। ई का कहते हो छोटका? ई तो का कहते हो? तोहरा का है? मने तू अकेल का है का? हाँ, तीन भाई, तीन हिस्सा लागी घर। रहे के सिर्फ हमार हक है, हमार। ई का कहती छोटका? ई तू का कहती हो? हाँ, सच कहित है। बूढ़ा तोहरे सबका या घर दुआर संपत्ति से सबसे बेदखल कइ दीनी। और नाहीं विश्वास है तो बुलाइ लियो बूढ़ा का, पूछ लियो उन्हीं से। उन्हीं अब दूध का दूध और पानी का पानी कहि दिया। अब खुद अपने मुँह से बताइए कि हाँ, तोहरे सबका या घर दुआर से सबसे बेदखल कइ दीनी, सबसे। तोहरे सबका हमें कौनो हक नाई बाटे, कौनो हिस्सा नाई है। तो निकर जाओ आपन झुंडा झोरी लइके, भाग जाओ हमरे घर से, निकरो, निकरो सब जनी निकरो। अरे हमरे सब कहाँ जावा जाई, कहाँ जावा जाई हमरे सब? ए छोटका, ये अम्मा ऐसे कैसे कह सकत हिन? ऐसे नाई कह सकत हिन हमारे सासू अम्मा। हमार सासू अम्मा हमरे सबके बहुत प्यार करत हिन, बहुत महात हिन। ऐसे कैसे कह सकत हिन? कह सकत ना हिन, कह दीनी। हाँ, सबसे, सबसे बेदाखिल कइ दीनी तोहरे सबका। हाँ। सासू अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा हो। हे हो, ई का कहत हिन छोटका? ई हमरा सबके घर से बाहर निकारत हिन सासू अम्मा। अरे छोटका, ई का करत हियो? हम तो तुमसे कह रहन कि अंदरे रखियो बात, बाहरे ना लीकेज करियो। आई तो इनके सबके बाहरे भगावे लागियो, हाँ? बता दियो का कि सब कुछ तोहरे हम नामे लिख दिहन, हाँ? कौन जरूरी है इनके सबके भगावे का? रहे दियो, अपन परिवार में इकट्ठा रहे, अपन हमरे ना रहे के बात तो जनबे करिहे। अबे जल्दी हम जिंदा है तो एक में रहे, का करे के छोटका? भले से तोहरे नामे कइ दिहन ई घर दुआर संपत्ति सब कुछ, लेकिन हक तो इन्हन का है ना रहे के। ऐसा ना करो, रहे दियो, जाए दियो, जे जैसन करी तो कैसे पाई। रहे दे छोटका, रहे दे इनके सबके घर में। हमरे मरे के बाद तो तोहरे कुल हुआबे कराई। मरे के बाद नाई बूढ़ा, मरे के पहिले हमार कुल हुआ है, जानियो? हमार कुल तू ही अपने हाथ से नामे किहियो, तो जौन हम चाही तौन अब यह घर में होई, तोहरे चाहे नाई होई बूढ़ा। अरे बहिनी, नाम से का हुआ था? चाहे तोहरे नामे रहा, चाहे हमरे नामे रहा, चाहे केहू के नामे रहा, अब परिवार तो परिवार हुआ था। उ तो हम गुस्सा के तौर पे तोहरे सब कुछ नामे कइ दिहन, लेकिन एकर मतलब ई ना है कि अपने परिवार के भगाई दिया, ऐसे झोरी झंडा लइके बाहरे भगाई दे, ऐसे नाई होत है। कहाँ जइहैं इनके सब, कहाँ जइहैं, तुम ही बताओ। हाँ, हमारे सासू अम्मा, हमरे सब ऐसे कहाँ जावा जाई? आई तो का कह दियो, काहे छोटका के नामे कुल लिख दियो? हमरे सबसे कौन गलती होई गया हमारे सासू अम्मा, कौन गलती होई गया जौन सब कुछ, सब कुछ छोटका के नामे लिख दियो? हाँ सासू अम्मा, मतलब हमरे सबके जौन कुल करन धरन आज 20-25 साल से कुल पानी होई गए। आज तक कुल करन धरन कबो नाई सोची हमरे सबके बारे में। आई 4 दिन के आज छोटका के कुल लिख दियो नामे। इतना तुम्हें विश्वास होई गया छोटका के ऊपर और हमरे सबके ऊपर से इतना विश्वास तार हटी गया। आखिर कौन गलतियाँ हमरे करेन, कौन गलतियाँ करेन जौन बूढ़ा तू ऐसन ऐसन कह दियो? ऐसन काहे करियो बूढ़ा, काहे करियो, काहे कुल छोटका के नामे लिख दियो? काहे कि तोहरे सबके नाते, तोहरे सब ना हमें देख के जरे लागी रही। ये मटकाओ, सोचत रही कि बूढ़ा मरी जाए। वही दिन हम कोहड़ा का फूल तूरे छे ऊपर चढ़े, और ये सीढ़ी टार दी कि बूढ़ा गिर के मरी जाए। और हम देखो गिरन तो, लेकिन मरे नहीं, भगवान बचाए लिहिन। आ तू घुघुटारो अपने मर्दे से बतुआत रही कि ई धन दौलत सब कुछ अपने नामे कराई लिया जाए और बूढ़ा के ठोकर मार के बाहरे निकाल दिया जाए। यही कुल का गुस्सा के तौर पे, यही कुल का गुस्सा के तौर पे हम सब कुछ, सब कुछ अपने छोटकी पतोहिया के नामे लिख दिहन। अरे हमारे सासू अम्मा, ये तो कैसे सोच सकत है कि हमरे सब ऐसन कह सकीत है? हम काहे जाब तोहार सीढ़ी टारे? आज तक हम तुम्हें नुकसान ना पहुँचाएन, ये अचानक हम तुम्हें कैसे नुकसान पहुँचावे लागा? ये तुम्हें का होई गए? हाँ, हमारे सासू अम्मा, ये तो कहाँ सोचत हियो? ये कहाँ से सुनियो तू? कहाँ अपने काने से सुनियो कि हम कहेन कि ई घर दुआर कुल संपत्ति हमरे नामे लिख उठाए? अपने काने से सुनियो का? नहीं, अपने काने से नहीं सुने हन। हाँ सासू अम्मा, का हम सीढ़ी हटावत तू अपने आँखी से देखी हो का? देखी हो का हमारे सासू अम्मा? नहीं, हम केहू के नहीं देखे हन। कैसे मान सकत हो हमारे सासू अम्मा, कैसे मान सकत हो कि हमरे सब ऐसन कह सकीता? आज 30-40 साल से कब्बो हमरे सब ई कुल नहीं सोचन, ये अचानक हमरे सब काहे ऐसन सोचब? काहे तुहे नुकसान पहुँचाइब और काहे ई दखिनाई धन दौलत अपनाई, काहे? इहो बात सही है, इनका हम सोचबे नहीं करेन। ये हमार छोटकी पतोहिया, तही तो कहत रहे कि इन्होंने ऐसे ऐसे कहत रही, और ई मटकी हमार सीढ़िया टार दिया रही कि गिर परी हम मरी जाई, तही तो कहत रहे रे हमार छोटकी पतोहिया। हाँ हमार सासू अम्मा, हम ही कहत रहन। आ सब कुछ हम झूठ कहत रहन तोसे, सब कुछ झूठ। झूठ? हे छोटकी पतोहिया, ए, ते का कहत है यार? हाँ, ते हमसे झूठ बोले रहे कुलिये, हाँ? हाँ बुढ़ंचा, झूठ बोले रहन तोसे, झूठ। सब कुछ ही धन दौलत, घर दुआर, सब कुछ अपनावे के नाते झूठ बोले रहन तोसे। आई बात समझ में? अब बस बहुत होइगा अच्छे का ड्रामा। अब हमें अच्छी का ड्रामा नाई करे खाए, और ना ही तोहरे सबका अपने घर में राखे खाए। तब निकरा, निकरा बूढ़ा तू। सुनि कराओ, आज सच्चाई आइगा ना सामने हमार कि हम कौन मेर के हैं। सिर्फ तोहरे दिल में घुसर के ई धन दौलत अपनावे का, तोहर अंगूठा लगवावे के नाते तोहर इतना सेवा सत्कार करत रहेन। बस हमार मकसद कामयाब होइगा। बस अब तोहरे सब निकरो, जा हमरे घर से भागो, भागो, सब कुछ हमार होइगा। हाय रे मोरी मैया, ई तो हमसे बहुत बड़ी गलती होइगा। ई बूढ़ा तू का कर डारी अपने हाथे से? 20-25 साल से हमें सब सेवा पानी करत रहन, इतना विश्वास करत रही हमरे ऊपर, और ये दखिनाही के ऊपर, ये अचानक तोरे विश्वास के का होइगा? ऐसे कैसे डगमगाई गए सासू अम्मा? हाँ? ऐसे कैसे तू, ऐसे 4 दिन के आए पतोह के सब कुछ नामे लिख सकत हू, हमरे सबके बेदखल कर दियो सासू अम्मा। इतना कुल हमरे करन धरन कुल आज मिट्टी में पड़ गए सब कुछ। हमरे सब सिर्फ प्यार के भूखी रहन, सिर्फ प्यार के। और आज तक उहे पावत रहन, ये प्यार ही दिए होती हूँ। एक बार प्यार से कहे होती हूँ कि ये हमार मोटकी पतोहिया, ई ते हमरे साथे काहे किहे, तो हम बतौते हमार सासू अम्मा कि हम नाय किए हैं। वही लागे दूध का दूध और पानी का पानी होई जात। लेकिन तू तनको हमरे सबके ऊपर विश्वास नाय किहू, ई बहुत गलत किहू हमार सासू अम्मा, बहुत गलत किहू। हाँ हमारी सासू अम्मा, जब अपने आँखी देखती हो, अपने काने सुनती हो, तब तुम्हें विश्वास करे का। ऐसे चाहे जौन चीज कह के चला जाए और तू मान लेबो, तू विश्वास कर लेबो। कम से कम एक बार हमें सबसे पूछे तो रहा। लेकिन खैर कोनो बात नाई है, जब तू ही विश्वास नाई कियो, तब अब तीसर मनई चाहे जे चूतिया बनाई लिया। जा सासू अम्मा, हमरे सबके बेदखल तो करबे करियो, और साथ में अपनो घर से बेदखल होई गई। अब हमरे सब कहाँ जावा जाई, लड़कन बच्चन लइके कहाँ जावा जाई? ए, ये पंचारा ना गाओ तोहरे सब जनी, कहूँ तोहरे सबके प्रवचन सुने नाई बैठा है। सीध कायदे से अपन झोरिया झंडी लियो और उठाए के निकलो यहाँ से, भागो यहाँ से। अब बस बर्दाश्त नाई होती तोहरे सब 1 मिनट के लिए हम्मै, भागो यहाँ से। ए भैया, हे, चल, तहूँ अपन उठा झोरी झंडा जौन बाटा कुलिए, निकल तहूँ, भाग हमरे घर से, भाग, तहूँ निकल। चल दखिनाही उठाओ, चलो हमरे सब। हाँ बड़की जीजी चलो। ए सासू अम्मा, चलो हमरे सबके साथे। कहाँ जाबो बच्ची लोग तोरे सब? अब कहाँ जाबो, कहाँ रहबो, का खाबो, कैसे का करबो? हमसे बहुत बड़ी गलती होई गई हमार बहिनी लोग, या दुल्हन लोग माफ कर दे हमें, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। अम्मा हो, माफी ना मांगो, बड़ी होई के तू माफी मांगत ही, अच्छा नाई लागत है। ई हाथ माफी मांगे के नाई, आशीर्वाद दिए के है। और चलो हमार सासू अम्मा, जहाँ हमरे सब रहा जाई, तहाँ तुहू का रखा जाई, जौन खावा जाई, तौन खवावा जाई। जानियो, मड़ई तरे रहा जाई, तो मड़ई तरे रखा जाई, लेकिन अपने से अच्छे रखा जाई। चलो, चलो, कैसो रह लिया जाई, जहाँ प्यार रही ना, तहाँ कुरियो मकान बन जाई। चलो हमार सासू अम्मा, चलो, तोहरे बिना ई घर दुआर परिवार कुल अधूरा है, तो तुम्हें हमें सब कैसे छोड़ के जा सकी थे? चलो। या बड़की जीजी, ई बूढ़ा पगलाई गई का? या हमार सासू अम्मा, तुम्हें का होई गए? का होई गए सासू अम्मा? मानी थई घर दुआर संपत्ति खोए के बाद मनई थोड़ा सदमा में होई जाता, लेकिन तू पगलाई जाबू, हम नहीं जाने रहन हमारे सासू अम्मा। होश में आओ, होश में आओ हमारे सासू अम्मा, होश में आओ। होश में तो हम बहुत पहिले आए गए रहन हमारे मोटका दुलही। ए दादाई, बूढ़ा कौन मेर हंसत बाटी? लागत बाटे बूढ़ा के चुड़ैल उड़ैल पकड़ लीस का? अरे नाई मझिलका दुलहिन, चुड़ैल नाई, हम एकदम होशो हवास में हई। आ जाए के हमरे सबके बारी नाई है। अगर केहू घर छोड़ के जाई, त ई हमार छोटकी पतोहिया गोरहरकी जाई। ई का कहती हो बूढ़ा? का कहती हो? काहे हम छोड़ के जाब घर दुआर, जब ई कुल हमार घर दुआर होई के ताऊ? ध्यान से गोरहरका, ध्यान से देखा उ पेपरवा। वह कहा ना, ये महतारी बाप पढ़ा रहे तो दुई अक्षर पढ़ लिया करा। हाँ, ध्यान से देखा, उ खतौनी के पेपर हुआ है, घर दुआर प्रॉपर्टी का नाई। खतौनी के पेपर? हाँ, हमार दूनो पतोहिए, हम ये ने खतौनी का पेपर पकड़ाए के हम परखत रहन कि देखी था कि ये कुल धन दौलत संपत्ति पावे के बाद ये का करत ही। आखिर इनके देख लिया ना आज असला रूप। या ई नाय जानत ही कि 30 साल से ई पतुआ लोग हमार विश्वास है नाई, आत्मा जीत लीनी, आत्मा। या है, 4 दिन का आए है, या लगाए बझाए का और हमरे पतुआ लोग से अलग कराए दिए हैं। बस हम इनके चाल परखा चाहत रहन, और चाल हम परख लिहन, ई खतौनी के पेपर पकड़ाई के। आज जान गएन कि ये कौन मेर के हैं। ये बस धन दौलत के भूखी ही, परिवार के नाई। त निकल जा हमरे घर से, निकल जा। तोहरे लिए हमरे घर में कौनो जगह नाई है। भागो, भागो, तू भागो हमरे घर से, निकल। जिंदगी में नाई खतम होई। जवधि ई सास में सास चली ना, तवधि ई सास तोहरे सबके पूरा ख्याल रखी। तू सास के ख्याल रखो और सास तोहरन के ख्याल रखी।